हमरे पास के ना, पूरे गाँव तक पहट के आवा जात। देखा, हमार गोड़ हाथ काम नाहीं करत बाटे, हम एका दौड़ाई। अरे मैया हो, अरे। हमरे दुआरे अगर देखा तो उनके बोटी बोटी काट लिया गई। का बेटवा, खेत भर के लौटे है या का? नहीं। तब फिर? तोरन घरे आए हैं। हाँ, बतावा कवन काम बा? उहे तोहार पतोहिया देखे आई है। अच्छा, हमार पतोहिया देखे आई है, हाँ? हाँ, सुने गाँव ऊपर बा, खूब नीक बा तोहार पतोह। अरे, बहुत नीक बा हमार पतोह की, तबे तो सब कहत हैं। एक बार ओका बुलाओ तो हम नयन सुख ले लेई। कैसन नया सुख? मतलब थोड़ा देख के मजा ले लेई। मजा लेवे हियाँ आई है, हाँ? अरे भाई, देखे ही आई है, ठीक बा? हाँ, तो वैसे बतावा, देखे ही आई है ना? हाँ, बुलाओ, देख लेई। छिनरा नहीं ते। बोलाई, हम जाई लियाई का आई? अरे भैया, बोलाए रहे, का उनका लगे का चार जने पकड़ के ले जाओ जाले। अच्छा, ठीक बा। दुलहिन, ए दुलहिन, अरे आवा त, केहू देखइ आई बा। आवा जल्दी, तनी लिपस्टिक गहबरई लगाऊ। आवत है ने? आवत बा हमार पतोह। नंबर एक बा हमार पतोह, जान ला। हाँ, सुने हैं। हाँ। आवा, बैठ। बैठ, बैठ, बैठ जा। बैठ। बैठ जा। चला, धीरे धीरे घुघुटा उठावा और शर्मा जिन। तू पीछवा से देखबा का अगवा से? अरे, बगली से देखब। बगली से का देखबा? इनकर मुंह देखब, इनकर कमर देखब, इनकर सारा पोर्शन देखब। उहे फर्श वाला बहन लागब मारे, हम मोहनो न देखाऊ। अरे तो भाई, का सिर्फ इतना ही देखब? हाँ, तऊ का मोहनो ही देख जात है। तो अखिए फोड़ ले, जौन देखाए कुल देखब। कुल देखब। हाँ। खोलो जल्दी। अरे मोरी माई, 440 वोल्ट के हमरे झटका लाग गा। जल्दी हमका बचावा। ई बतावा, देख लिहे ना? देख ले, इसे देखते रहब लगातार, हमका इनसे प्यार होइ गया। हाँ? हाँ। बक, दहिजरा का नाती नहीं ते। हमार पतोह है, कैसे तोहसे प्यार करे रे? मतलब, ये अच्छी यही देखई में। हाँ, अच्छा, ई बताओ, हाँ। अब देख ले, कौनो गिफ्ट उफ्ट देबे, पैसा वैसा लइ आई है कि ना, ई मुँह देखाई? अरे, लेके आई इनके लिए हमने एक चार। हाँ, तो दे जल्दी ने। दे दे। हाँ। लकोच फैलावा। ई का हुआ है? फरुआ है, इनके लिए हम ये नेग लेके आए, ठीक बा? मुँह देखाई में ये फरुआ देत ही, फर्स्ट क्लास अपन खेते में जाइए, मेड़ ओड़ बनिए, ऐसी आलू ओलू खनिए। अच्छा, अबे घोड़े के रंगना ना छूटे, बस तू फरसा थमाए दिया माँ, पतोह जवन आए, ऐसे ऐरी गैरी थोड़ी ना हम ओका खेते में भेज देबै। अरे, अबे ना करिए, 4 साल बाद करिए। अरे, जब चार लड़के हो जाए ना, तब हम अपने पतोह खेते में भेजा। हाँ, तब तो कामे आए। हाँ। अरे, छत हटाओ तो उनकर कमर देखी। एक नंबर कमर बा, इनके कमर में ना करिए करिए तिल बा, उ कमर के खूबसूरती बढ़ा देत बा उ। ए, कमर उमर जिन देखू, खाली हमार बेटवा देखी, तनी चल यहाँ बैठ। यहाँ आऊ अब। मुँह ना खोलबू दुलहिन। अरे। अरे राम रे, जवन लिपस्टिक लगाए हैं, हमका लागत बा कि जवन है 400 वाली है, एकदम गाढ़ी और हार्ड बा, केस कुछ बोल ना है ने। बोल दे तुम दुई बात रच के, नाहीं त कहे गूंग है, गाँव भर जाए हल्ला फैलाए। बोला, बोला। बोल दे तहार देवरा यहेन। बोलबू? कहत रहे, जब अउते रहन तो कुछ लेके आवे के चाहत रही, फरसा उरसा से का करब हम? फरसा से मेड़ बनबू भाई, अगर जैसे घर और गिरावे के होए, फरसा से घर गिराए देबू। बिहान जैसे तोरे सासू से लड़ाई झगड़ा होए, तो अपन ये फरुआ के मार देहू, बहुत काम में आए। तो अम्मा? हाँ। हे, ते मेरे पतोह बहकावत है? बहकावत नाहीं है, लेकिन जानत हूँ इनकर आँखी के जौन नाई बे, हाँ। एक नंबर बा। तू ही त हऊ हमरा आँख के पुतरिया ये भौजी, जान मोरा जियरा के जरिया हो। होई गे? हाँ। होई गे तोने? हाँ। अब निकल हियाँ से। अबे हम थोड़ा और देखवाइए ही। हाँ? हाँ। अब का देखबे? इनका देख भौजी के। खड़ी कराई दे क्या? हाँ, खड़ी कराई दे। खड़ी हो जी दुलहिन। हे, रुका, यहाँ आवा, भौजी यहाँ आवा, सामने आवा, उतरा नीचे, नीचे उतरा, नीचे उतरा। हाँ। वैसे ज्यादा छोट ना है, बाटे मतलब काम चल जाए। अरे तो तू का अपन लेवल मिलावत है, हमार बेटवा में जोड़ी एक नंबर के बा मेरे पतोहू के संगे। जैसे तोहार बेटवा परदेस रहत है ना, हाँ। जैसे हम आप इनकर काम धाम करत रहब, माल बिहान सेटे होइ गए तब। का कहे? अरे मतलब जैसे काम साम इनकर जैसे लागे ना, कही दे करब और का। अच्छा। हाँ, जाइए अब। हाँ, हाँ, जा। भौजी जाते हैं ना, संझे सवेरे आवत रहब। जैसे कौनो काम लागे, कुछ मंगावे के होई, हम बाटी, तोहार दुलरको देवर, प्यारा देवर, हमसे मंगा लेहो। ठीक है, जाई। Bye bye, I love you. का कनवा कहत रहा? पता नहीं क्या कुचुर मुचुर अंग्रेजी में कहन अम्मा, हम जान नाहीं पाए। तू जान नाहीं पाऊ? माने हमसे ज्यादा तू ही ना अनपढ़ हऊ का? अच्छा चला ठीक बा, जा। हले ही फरसवा ले जा, धई दे। जा। अरे राम हो। सुनत ही कि सितारक पतोह गाँव ऊपर सुंदर है, जे देखा वही मार सितारक पतोह के बखान कइके बहाई देता है, लेकिन उनकर पतोह ना हमसे ज्यादा सुंदर और टैलेंटेड ना होए। चल के देख लेत ही। का हो सितारा? का बहिनी? सुनत ही तहार पतोह गाँव ऊपर सुंदर बिया। हाँ, सुंदर तो बटबे की है। हाँ, सुंदर होई, लेकिन हमरे इतना सुंदर ना होई। केस तोहरे इतना सुंदर ना होइहैं? और का, वो तोहार पतोह ना झउआ भे मेकअप चपोड़े होए, तब तनी तुनी निक देखात होए। हमार देखत हो, नेचुरल ब्यूटी बा, नेचुरल ब्यूटी। ई बतावा, तू दुलहिन देखइ आई हो कि हियाँ जवन आई है ब्यूटी देखइ? ब्यूटी देखे ना, पूरा गाँव में हल्ला भई बाटे, बुला रच के हम निक देख बा, तबे तो हल्ला भा बा। ई कहा तोहरे जलन होत हमरे पतोह से। का करे हमरे जलन हो, भगवान हमका का कम खूबसूरत बनाए बाटे। हाँ, ठीक बा, बोलावत है, देखी। बोलावा। ए दुलहिन, पतोहू, आ तनी आवत है। चाल ढाल ठीक बा ओकर? अरे कुल ठीक बा, एक नंबर के बा, एक नंबर। ओकर कमर देखबू ना, जवन पातर के बा कि मन डोल जात देखे के बाद। हाँ। हाँ। अच्छा। आवा बैठे, तनी देखइ आई यही पड़ोसी। कैसे मार पुरान धुरान साड़ी पहिने बाटे, लचही पचही। आए, कहाँ तोहका पुरान धुरान लागत है? लागत है नैहर वाले के गरीब होई। गरीब वरीब कुछ नहीं है, नी नया मॉडल के साड़ी है, अब ऐसे चला बा हल्का में, ताकि आजकल के बिटियन ना फैशन में रहती, साड़ी उड़ी ज्यादा आए मारा बहिनी, देखत हूँ हम दुलहिन बलहिन नहीं, कितना बढ़िया साड़ी पहने, कढ़ी जड़ी है तोहार जो अरे बहिनी, आजकल ई साड़ी केहू पूछत ना, नहीं जमाना में ही डिमांड बा, तू का जानबू? झन्नाही साड़ी पहिने बाटे। चला अच्छा मुँह देखा, आजकल ना बिटियन के ना झन्नाही साड़ी पसंद आवत, जैसे नेट वाली होई गवा, बनारसो होई गवा ना, इहे कुल निकल आवत है। ठीक बा, ठीक बा, मुँह देखावा। हाँ, त वहीं से देखबू? आए देखब, देखाबू तब ना। हाँ। जैसे चुड़ैल। ऊपर कर दुलहिन त। हाँ। नकिया में इनकरे खूंटा गड़ा बा का? केस तू अड़बंगई बोलत हू है? जानत हूँ अम्मा, इनके लागत सुलगत है। हाँ, वो हम जानत ही ना, वो पड़ोसी है ना, तनी झार में बाटिन। तो कह लेवे दे, जौन इनकर मन कहत कह लेवे, तू बोला जी। चला ठीक बा, बहुत सुंदर हइन, हला ल्या, मुँह देखाई। ई का तू तीन टांगे के लइके आई हू? तीन टांगे का हुआ भाई, ऐसा ही अब आजकल फैशन चला, जैसे तोरे पतोहिए के फैशन है, देखत हो, झन्नाही साड़ी पहिने वो, वैसे वो फैशन बाटे। ए दीदी, देखा तो है, बता दी, झन्नैया ना है, ये 5000 का है, अगर एक हाथ हम लेबू ना रुई, हाँ। और तोहार अगर तौल दे, तो कम से कम 5 किलो। अरे बाप रे बाप, अब बहिन इतना एकर जबान कटोरा के तरह चलत है, आ तो बाद में पता नहीं तोहार का हाल करे, पता नहीं तोहार जिए। ए अम्मा, हाँ। अब जैसे कहा था ना, बुरा आप मत मानू। हाँ। पूरे गांव चाहे अनाउंसमेंट करवाए दे या फिर हमके सबके घरे ले चला दिखाए दे। ई बार बार आना जाना डबल ड्यूटी हमसे होई नहीं पावत, और अगर केहू ओमा टोंट बोलत रहा फिर जान ला हमारा सुलुग जाए। बतावला भैया, आजकल के पतोहुअन के ई हाल आए। हमार सबके जमाना रहा ना, 10 जनी आवत यहाँ देखई, लेकिन हम सब उह तक ना करी, जबान ना चलात रहे। ये तो एकदम कैंची से स्मार्ट बाटी। हे दुलहिन, ई कहा कि हमार से एक जमाना रहा ना, हमसे बनवत खात रहे, पीसत पोवत रहे और 10-10 लड़के होआवत रहे। तोहरे से तो एक एक दू दू ठो होआई देबू तो भारी होई जात है। कुछ नाही भारी होई जाए बहिनी जानू, हम सुने रहे मनई पीसत कूटत रहत हिन, लड़के होई जात। हाँ, उहई तो हमरे से एक जमाना में होत रहे, तोरे से एक जमाना में थोड़ी न होए। तोरे से एक जमाना में इतना पीरा होए, अरे माई रे, एम्बुलेंस से आ जाए लप से दुआरे। चला ठीक है, आपन चूल्हा समारा, हमें कोनो कहे तोहे जरूरत नहीं ना। फिलहाल बाटिन बहुत लेकिन एक बात हमका बहुत बुरा लाग, जौन तू टूटहा टेबल दे के जात हो ना, इसे समाज के रखे रहब। जब तू अपने बेटवा के बियाह करबू ना, तो इहे मुँह देखाए मुँह दे देबे। अपने बेटवा के बियाह हियाँ थोड़ी न करबे, अमेरिका में करब, अमेरिका में, जहाँ तक गाँव देश के मनई ना पहुँच पावे। रसिया नहीं है बराती में। अरे तो से तो निक रहबे करी रसियन। मतलब हो डस मुँह लेवा। कहा, जैसे हमार कहा मतलब रसिया नहीं है, मतलब चुप रहा, इतना जिन बोला, नहीं न बेली यहू ना, इतना न बोले के चाही। बोलत ना ये दीदी, जैसे सोचत है कितना बढ़िया बारात आए, पता नहीं पानी खाए मिले कि ना। वैसे बड़ बड़कवा में तो भाई होबे करत। सुने रहे, सुने रहे, तोरे बियाह में सब गरहन केतना नी खातिरदारी भई रही ढेर, हमार ना मुँह जिन खोलवावा, ना अरे जा, तू हमरे पतोहू झगड़ा जिन कर, हमार पतोहू हमरे लिए निक बा, जान ला सब कुछ निक बा। देख देख के देत रहे ना, केकर मेहररुआ, केकर घरा, केकर सब ऐसे देख देख आए गरीब दुखिया ऐसे होबे कर। जान तू पतोहू, एकरे बात एक बुरा जिन माना, ई हमेशा बुरा वाली बात नहीं ना अम्मा, तू बार बार बोलाओ तो हमें देखाओ नहीं, तू हमरे नैहरे पे चढ़ गई। अब बताओ, मैं 10 दिन भी आए ना आए, जैसे कहा तो कुकुरन के ना हियाँ बैठे, कहा तो हुआँ बैठे, हर जगह का तू कैसे बोल दिए, साफों का बोलू ना एक को। इतना तो बोले, उ जरत हमसे ना, पटीदार है, तबे तो कुल कहत बा, ओका जरा दे, तू नंबर एक कहू, तबे तो पूरा गाँव मोहल्ला भवा बा। कानों से संभाल के धर दू, वही के कानों से नाता ही जाए भेज दू। ठीक है, ठीक है, हम पूरा गाँव में अनाउंस कर देते, तो का एक बार सब आई देख लेइहैं। हाँ। हाँ, ठीक बा, जा तू। हाँ, जा। अरे जा तू। ए, चलत बाटी सितारा के पतोह देखे, अगर खाजा मिले ना, हम खाबे, लड्डू मिले तू खा लियो, हाँ? अच्छा, देखा बाबू, दाँत झर गयो बाटे कुल, कैसे खाजा खाए पउबा? जौन नरम मिठाई मिले तू ओका खाइ लिया, बाकी कुल हम्मे दे दिहा। नाही पगलो, तू ना समझ पावत बाटू, हम खजवा रहे ना पगुराउब आराम से धीरे धीरे। पगुरा, यही दाँत टूट गया, पगुरावे चला हन खाजा। और सुने बाटी ओकर पतोह पूरा गाँव भरे में विश्व सुंदरी है, टॉप पे, टॉप पे। लेके भाग जाबा का, ऐसे बोलता है? धा पागल, हम कहाँ भाग जाई, हम तो बस देखब। चला। आओ। ए सीतारा, ए सीतारा, तहार पतोह कहाँ, तहार पतोह कहाँ? जल्दी बुलाओ के देख ली तो। हाँ? हाँ। अरे बुढ़ाई गया, मरे के उमर होइ गयो बाटे, दाँत कुल झर गयो बा, आई है तू पतोह देखइ। अरे का आँखी हमार फूट गया है क्या? अरे सुना बुढ़ऊ, पतोह जवन है ना, लड़की देखत ही, मेहरारू देखत ही, तोहरी जैसन बूढ़ नाहीं देखते हैं। अरे तो का हम देखा, हमार बिटियो बहुत जिद्दिया आइ गई रही, एक मारी लिया आई क्या है? हे बाबू, जौन लइके आई, चला अपन लौट चली लेके। बहुत रुपया लेके आई बाटी। हाँ। बुलाओ, बुलाओ, बुलाओ। बुलावत ही, बैठा। हाँ, बैठ रे। ए दुलहिन, दुलहिन आवत है? आवत है अम्मा। आवा फिर केहू देखइ आइ बा, दुलहिन हमार मने मन गुस्सातइ होए। तो का हमेशा ओकर घर में भेज दे तू? तो का ही बैठाए रही? हाँ। कहाँ बाटिन, कौन कोहबरे में लिए इनका? आई गया, आई गया, आई गया। हाँ। आवा दुलहिन, आवा, आवा, आवा। बैठ, बैठ। बाबू, कोरा में उठा लेबे, काहे से उठा जाता है? अरे तब बगल, बगल, बगल। अरे। अरे घूंघटवा उठौबू तब तो देखब। उठावत है तो कौन है? अरे बप्पा रे बप्पा, जानत बाटू सितारा? हाँ। तहार पतोह पूरा गाँव भरे में जिला टॉप बा, जिला टॉप। टॉप बने? हाँ। अरे जवन हाउ आई रही है। के? अरे छटंकवा पतोहिया ना, ओकरे बड़ा जलन होत हमरे पतोह से। बहुत एन्ने ओन्ने बोलत रही, हम कहे जा। अरे तो चुड़ैल है, चुड़ैल। तहार पतोह ना, रूप सुंदरी, विश्व सुंदरी कुल है। बाबू हे, हाँ। जब ओका देखे के रहा, कहत रहा, "ऊ विश्व सुंदरी है।" ए, चुप रह, ज्यादा ना बोल। हाँ? हाँ, तू देख ले, देख, देख, देख। देखी है, वैसे ज्यादा खास ना आई हमसे। ए, बोलो आवा कुछ। बोल दे दुलहिन, बोल दे। बोल दे, तहार बाबू लग गई। बाबू? हाँ, कहाँ? बाबू। हाँ, खुश रहा, खुश रहा। त का तू देवर बनबे? जान दो सितारा, हाँ। जब तू आ रहे हो ना, हमें तोसे प्यार हो गया, लेकिन अब तोहरे पतोह से प्यार, मतलब, अच्छी लागत है ना, अच्छी, ब्यूटीफुल। हाँ, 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 समझत ही हम। बाबू बुढ़ाई डाइन ज्यादा जिन बोला, हम देखे, हटा चला। हट, देख। हे, लेट जिन करा, पैसे वैसे दा, निकलत जा। मिठाइया लेते आवा ना। ए, जान दो टू, अब तहार पतोह में बहुत पसंद आई बा, ला, 1 रुपया, अपन चीज जी खाई ला, पकड़ा। हाँ, खाई ले। ई का है, 1 रुपया? नेक चार है। अरे, 1 रुपया नेक चार है, हमने बड़ा बड़ा फेंकत रहा, खूब ढेर के लेके आई है। अरे, आज के जमाना में 1 रुपया बहुत बाटे, ला पकड़ा। एक काम करा, जल्दी से पाहुर और लेके आओ तो। हाँ, लेके आओ। पाहुर और लेके आवा। पाहुर ना भुकड़िया आई रहा, कुल बहवाई दे हूँ, तालाबे में बा, जा बीन के खाई लिया। खाजा ओजा नाहीं बाटे? नाहीं, कुछ नाहीं बाटे। ए, कौने तालाब में बहवाए बाटू? हाँ? वो जौन खेतवा पिछुआ बा। ए, चल, चल, चल। चला, एकदम मारा, एकदम नाक कटाई दी है। हाँ, चल, हट। जात बाटी दुलहिन, बाय बाय। हाँ, जा, बाय बाय, बुढ़ाई जाए, बाय बाय करे जाए। यही रहा, कवन दिक्कत बा? करे के स्ता फिर आ गए। जान तो अम्मा, एक कना गाना इनका सुनवाई रे भौजी के, उ भुलाई गए, यही सुनावई। मने ते गायक होत है का? हाँ। हाँ? हाँ। किस हाउ मुँह बनवा चोरवा? देखत है, बहुत निक लागत है। सब जने त यही कहि कहि हमरे पतोहू नजर आइ देता हत गया। एंकरे आगे रसियन फेल हइन। कैसे रसियन होत रे? अगर इनका बारे में कह दे बेकार हइन, तब तो कैसे बुरा लागे, गुस्सा लागे, मारे दौड़ा लेबू। अच्छा, ई बतावा, हम सीरियस पूछत ही। हाँ। निक बा कि ना हमार पतोहिया? तोहार पतोह? हाँ। ईमानदारी से बताई? हाँ। देखा, हम अपने दिल में रच्चो खोट ना रखब, ईमानदारी से बताऊ। हाँ। ई जवन तोहार पतोह है ना, रुका। रुका, देखत ही। कुछ ना लाग। ई जानता हूँ, कुल एकरे मेकअप के कमाल है, जानता हूँ, ई गोर ना आइबे, या एकर मेकअप छोड़ के ठीक है। अरे कुछ ना, इन्हें देखत है, कुल बार ओरिजिनल है, ओठ ओरिजिनल बा, कमर ओरिजिनल बा, का तोह डुप्लीकेट लागत है? ई ना मेकअप लगाए बा, एकर जौन सकलिया है ना करिया तरह से। अबे भौजी, उठ, भौजी। उठ, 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 उठ। अरे मैया हो। लव you बोलत है, मेकअप बाटे, ये बाटे, वो बाटे। अरे मैया रे। हम कुछ ना बोले भौजी। अरे मैया हो। अरे भाई रे। गनवा गावा, गनवा गावा, तो पहले गनवा गा लेवे दे। भौजी तोके गनवा सुना दे। हाँ, हाँ, गनवा गावा, हम सुन पाई। दे दे। हाँ, छुअत है। हे, गनवा गावा दे। भौजी बैठे गनवा सुन ला, मार तब मारा। दीदिया के देवरा गड़ौले बाटे नजरी, चोली के चिजुइया चिखल चाहे जबरी। हमरा मना करत बाटे झड़ुआ दे दे। अरे मैया रे। भाग भैया भाग। अरे मैया हो, मारो झड़ुइया हमरे धस गई। अब ना जात। मन कहता। किया। समझा? शर्म कर, शर्म कर। नई नवेली पतोह तोका मारत है। अबे। सोचत है ना बोली, ना बोली, अम्मा सिर्फ तोहार कपार चढ़ाई है। अबे नया नया आई हऊ तो अभी 2-4 साल अच्छे से रहा तू, बहिने से लड़ाकू विमान भई हऊ। हम आई शुरुए से, बस बर्दाश्त करत रहे। I love you बोलबे हमें तई? देखा भौजी हमार I love you बोलबे तई? भौजी हमार बात तो ध्यान से सुना है। तू हमका चाहे एक कुची नहीं 10 कुची मार ले, चाहे जितना लात घूसा चाहे जवन मार ले, लेकिन जवन है हमका एक पप्पी दे दे। अम्मा, अब तू ले। अब हमरे पास के ना, पूरे गाँव तक पहट के आवा जात। देखा, हमार गोड़ हाथ काम नाय करत बाटे, हम एका दौड़ाए ना। अरे मैया हो, अरे। हमरे दुआरे अगर देखा तो इनके बोटी बोटी काट नहीं हो गई। जानता हूँ पतोहू, बहुत निक काम तू करू, बहुत निक काम करू। ऐसे जितना जने आवे ना, सबके ऐसे लतार लतार मारा करा। काहे से ना हमका सब बहुत तू बची रहू अम्मा हो, तू बहुत प्रिया तू। हमें का करे तू मारबू हो?